अरे मटका जी, ऐसे थोड़ो ठीक हो जाएंगे तुम्हारे चुलबुलवा के बापा। अरे बहुत तगड़ इनका एक्सीडेंट हुआ है, मामूली एक्सीडेंट नहीं है। देख रही हो इनकी हालत? अरे अभी 10-15 दिन इनको भर्ती करना पड़ेगा। अरे मोरी माई, 10-15 दिन भर्ती करे के पड़े? अरे चुलबुला के भाई, सार डॉक्टरवा एक नंबर के फराड आ सार, रुपया ऐंठे के ताईं कहत बा भर्ती करे के ताईं। अरे ऐसी बात नहीं है, पैसे के लिए मैं नहीं कह रहा हूँ। तब सारे का 15 दिन का भर्ती के लिए कहत हा? 15 दिन में तो सारे लूट लेबा हमें। वह पानी ग्लूकोज चढ़ाए चढ़ाए सारे रुपया बनउबा और कुछ ना करबा। अरे बनवारी पांड़े, ये क्या बोल रहे हो? ग्लूकोज से काम नहीं चलेगा। तुम्हारा एक्सरा करके मैंने देखा है, एक्सरा देखने के बाद मैं बता रहा हूँ, तुम्हारे देह की 365 हड्डियाँ टूट गई है, फ्रैक्चर हो गई है। का? 365 हड्डियाँ टूट गई बा चुलबुला के बापा का? हाँ, हाँ, मोटका जी, 365 हड्डी फ्रैक्चर हो गई है बनवारी पांड़े की। उन सबका ऑपरेशन करके जोड़ना पड़ेगा। कम से कम 40-50 ऑपरेशन भी होगा, तब जाके ठीक होंगे। अरे डॉक्टर की ऐसी की तैसी। सारे बनवारी पांड़े सारे चूतिया समझे हैं, अनपढ़ गंवार है सारे का हम। हमें ना पता बा सारे देही में कै हड्डी होत है। अरे देही में 206 हड्डी होत है तो तू कहत हा सारे 365 हड्डी सारे टूट गए बा हमार। तोरी ऐसी की तैसी। अरे कौने स्कूल में डॉक्टरी की पढ़ाई करे है तैं? तोरी डॉक्टरी की ऐसी की तैसी, सारे झोला छाप डॉक्टर, सारा चूतिया समझ के यहाँ पैसा ऐंठे चाहत है। अरे नहीं बनवारी पांड़े, वो गलती से निकल गया मुँह से। 206 हड्डियाँ, मतलब वही 206 हड्डियाँ तुम्हारी सब फ्रैक्चर हो गई हैं, सबको बढ़िया से ऑपरेशन करके ठीक करना पड़ेगा। और कोई ऑप्शन नहीं है तुम्हारे पास। देख रहे हो तुम्हारा गोड़ ओड़ कैसे ऐंठ के दुमफड़ गया है। अरे मोरी माई हो, गोड़वा तो पिरात है बा सारे डॉक्टरवा। अरे कौनो दवाई सारे देहे रहत है, कौनो असर नाहीं किहिस। अरे बनवारी पांड़े, ऐसे थोड़ा है कि तुरंत ही खा लिए और असर कर देगी दवा। धीरे धीरे असर होगा। अभी दवा खाए, अभी सुई भी लगेगी। तुम्हारे ठीक होए में कम से कम 15 दिन तो लगेगा, उससे कम में नहीं यहाँ छुट्टी हो पाएगी। अरे सारे लूट लेबी तैं हमें लागत बा। अरे डॉक्टर साहब, चाहे जौन करा, ऑपरेशन करा, चाहे सुई लगावा, लेकिन जल्दी से ठीक कर दिया हमरे चुलबुला के बापा का। ठीक हो जाए, चले फिरे लागे। हाँ डॉक्टर साहब, जल्दी से हमरे जीजा के ठीक कर दिया। अरे चिंता ना करो आप, जब तक हम हैं तब तक कोई चिंता नहीं करनी है आपको। बनवारी का ऐसा इलाज करूंगा मैं कि दौड़ने लगेंगे। हाँ, मेरा नाम है डॉक्टर चितौड़ा। बनवारी पांड़े दौड़ेंगे जैसे घोड़ा। अरे सारे चितौड़ा हुआ कि सारे पितौड़ा हुआ? हमें तो डर लागत बा भाई साहब, डॉक्टर ऑपरेशन ऑपरेशन करे में सार मार न डरावा है हमें। हाँ तो मटका जी, फिर जाइए, रुपया उपया की व्यवस्था करके लाइए, ठीक है? उसके बाद मैं अपना प्रोग्राम शुरू करूँगा ऑपरेशन का। अच्छा डॉक्टर साहब, कितना रुपया लाग जाए ऑपरेशन में? अरे ज्यादा नहीं लगेगा, मेरी फीस तो वैसे बहुत कम मैं लेता हूँ। तुम लोग गरीब हो तो 10 लाख दे देना बस। 10 लाख में तो बनवारी पांड़े को एकदम घोड़ा बना दूंगा मैं। ये सारे घोड़ा और गदहा नाहीं बने के बा हमें, हम मनई रहब। अरे मेरा मतलब है एकदम बढ़िया फिट हो जाओगे मेरे इलाज के बाद। अरे डॉक्टर साहब, ये तो बहुत ज्यादा खर्चा बताइ दिया था तू तो। इतना तो हमरे लगे रुपया नहीं है डॉक्टर साहब, कहाँ से लाओ इतना रुपया? अरे मटका जी, ज्यादा नहीं बता रहा हूँ, यही ऑपरेशन करवाने में अभी दूसरे कोई होता तो मैं 15 लाख मांगता। तुम लोग अपने जान पहचान के हो, गरीब आदमी हो, इसीलिए 10 ही लाख मांग रहा हूँ। अरे कोई मामूली ऑपरेशन नहीं करना है, पूरा 206 हड्डी जोड़ना है। अरे ईंटा गारा जोड़े वाले 2 लाख रुपया लइ लिया थे, तो ये तो हड्डी जोड़े के बा मनई के, इसमें तो बहुत रुपया लगेगा, दिमाग लगेगा पूरा। अरे चुलबुला के भाई, लइ चल रे, लइ चल हमें घरे। यहाँ ऑपरेशन नहीं करवाए के बा, सारी तो कंगाल कइ दे परे सबका। 10 लाख रुपया बहुत हुआ रे। अरे इतने में तो बिकाई जावा जाए अपने कुल घरे। किडनियो बेचे के परे कुल घरे के, तब्बो ना 10 लाख जुहाए। अरे लइ चल रे घरे, लइ चल, हम ऐसे बैठा रहब, ऐसे खटिया परा रहब तब्बो ठीक बा, लेकिन 10 लाख रुपया ना दे पाउब हम। अरे चुलबुला के बापा, ऐसे ना कहा, तोहार इलाज करवाए बिना हम कहीं से ना लइ चलब। अरे मोटकी पगला ना रे, ई सार लूटत बा डॉक्टरवा, झोला छाप आए। ए, 10 लाख रुपया बहुत होत रे। अच्छा चुप, चुप रहा, चुलबुला के बापा, ज्यादा ना बोला। हम डॉक्टर साहब से थोड़ी मोल भाव कइले कि जान कम कइ दिए अब। ये डॉक्टर साहब, थोड़ी कम ना हो पाए कुछ? 10 लाख बहुत बा। अरे कम तो कर दिया हूँ 5 लाख, और कितना कम कर दूँ, हैं? यहाँ का आलू भाटा का मैं मंडी में बैठा हूँ कि मोल भाव कर रही हो तुम? ए, आजकल डॉक्टरी बहुत महंगी हो गई है। हाँ, तो मैं समाज के भलाई के लिए, गरीब आदमी के भलाई के लिए कम में लगा रहा हूँ अपना फीस। अरे बनवारी बेटवा, का आना हो कि नाय? तबियतिया कस बा? अरे छेदी काका, तू चंगा होइ गया हो एकदम। अरे बनवारी बेटवा, हमरे ज्यादा चोटी नाय लाग रही, जौन लागी रही सब सही होइ गए न, एकदम फिट होइ गए न की। अरे ई कैसे हो छेदी काका? कौने डॉक्टर का दिखाया हो, इतना जल्दी ठीक होइ गया पूरा? ए भगत्या यार बनवारी, ये सारे डॉक्टर फाक्टर के चक्कर में हम नाय परित। अरे गयन तो हमार बूढ़ा भाई दूधे में हरदी मिला के दिहिन, पियन दुइ चार गिलास, ओकरी बाद में बढ़िया तेल गरमा के मालिश कइ दिहिन, एकदम चंगा होइ गयन की हुआँ डॉक्टर फाक्टर के चक्कर में तोरो पड़े के बा, सारे के रुपया फूंके के बा? अरे छेदी काका, तू तो ठीक होइ गया, लेकिन लागत बा हम ना ठीक होइ पाउब। इसा डॉक्टरवा कहत बा कि 10-15 दिन भर्ती करे के पड़े, ऑपरेशन होए, ओकरी बाद जाए छुट्टी मिले कहो। अरे ऑपरेशन होए? का भवा हो? रे छेदी काका, इसा डॉक्टरवा कहत बा कि देहिया के 206 हड्डिया टूटी गई बा, सबका ऑपरेशन कइके जोड़े सार, तब जाए के सुई दवाई वही में लगाए। बस 15 दिन भर्ती करे, ओकरे बाद जहू जाए के ठीक होए। अरे मोरी माई, हम तो पिछवा बैठा रहे ना, अगवा तुही चलावत रहे, लागत बा तोहरे तगड़ी चोट लाग गई बा। अरे भैया, 10-15 दिन भर्ती रहबा तब तो बहुत रुपया लागी जाए। अरे सारे सुखवा, बहुत रुपया तो लगबे करे सार, बहुत रुपया बताइ दियत भाई डॉक्टरवा। अरे केतना बतावत बा हो? अरे बुढ़ऊ दादा, ज्यादा नहीं बता रहा हूँ, बस यही 10 लाख लगेगा पूरा खर्चा। हाँ? अरे मोरी माई, 10 लाख रुपया लाग जाए ऑपरेशनवा मा? अरे छेदी काका, तू इनका उपाय बताओ, इतना रुपया कहाँ से लाई हम? छेदी काका, तोहरे लगा हो दे देते 2-4 लाख, आ सुखे भैया तोहरे लगा हो दे दिया का 2 लाख। हाँ? हाँ हो छेदी काका यार, कुछ ना कुछ सहायता तो करा यार, पड़ोसी हुआ तोहरे दोनों जने। ए जाते भैया, हियाँ अक्का फूटी कौड़ी नाई ना, तुमका 10 लाख, 5 लाख कहाँ से दे दियब? ए बनवारी भैया, रुपया पैसा तो हमरे लगा नाई ना, अब काम धंधा कहूँ मिलते ही नाई ना कहिए से। ए सारे तनन रखे हो बा रुपया, तब्बो ना दिया बा, तनन का अच्छी तरीके समझानी थी। अरे सुख मा सुमिरन सब करे, दुख मा करे न कोई। जो दुख में सुमिरन करे तो दुख काहे का होए कबीरा, दुख काहे का होए। अरे मटका जी, चौपाई, बिरहा गाने से काम नहीं चलेगा। ऑपरेशन के लिए जाके रुपए की व्यवस्था करके लाओ। अरे डॉक्टर साहब, कहाँ से लाई इतना कुल ढेर के रुपया, 10 लाख? अरे दुल्हन, तू चिंता ना करा हो, हम हई ना, अबहीं जिंदा हई। अब जब तक छेदी काका तोहार जिंदा है, तुमका रोग ना जरूरत बा। चला, रुपया की व्यवस्था हम करवावत हई। अरे, फिर कहा था छेदी काका, 10 लाख रुपया व्यवस्था करवा देबा। हाँ, हाँ, दुल्हन, तू चिंता ना करा, चला, अब हम रुपया व्यवस्था करवा दियत हई। अरे, 10 लाख हो चाहे 15 लाख के बात हो, तब करवा दी व्यवस्था। ये बुढ़वा तो लग रहा है बहुत पैसा वाला है, तो व्यवस्था करवा देगा पैसा का। अब तो मेरा काम हो जाएगा साल भर का। अरे छेदी काका, हमें पता रहा, हमार मदद जरूर करबा, हाँ, हमें पूरा विश्वास रहा तोहरे ऊपर। अरे छेदी काका, 10 लाख रुपया कहाँ से दिया बा हो? रखे हा का? अरे सारे सुखवा, का हम अपने लगा थोड़ा रुपया दियब? तब कहाँ से दिया बा हो छेदी काका? अरे छेदी काका, का खुसुर फुसुर वो सुखवा का नाम करता है? जाए जल्दी से पैसा लेके आओ यार, व्यवस्था करके ऑपरेशनवा होए हमार, जल्दी ठीक होई। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला जल्दी। हाँ, हाँ, चला दुल्हन, चला। वह जौन तोहार 10 बीघा खेतवा बा, चला ओका बिकवाई दी। जौन उ पच्छु टोला मा पुरनका घरा बा, चला वहू का अब गाहकी लगा के वह बेचुआई दियत है, ठीक है। इतने में 10 लाख रुपया आराम से इकट्ठा होइ जाए। अब बनवारी बेटवा का ऑपरेशन होइ जाए बढ़िया से। तोरी बुढ़वा का ऐसी के तैसी। अरे हम तो कही कि 10 लाख रुपया अब अपने लगा से खाता वाता में रखे हो, बस सारे दिए था। तू सारे बुढ़वा हमार खेत बारी, सारी घर दुआर सब सारे बेचवावे लागा है।